वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। ले भैया, पैसवा रे। पैसवा 2 दिन बाद लेता, काहे गउँवा छोड़ के ना भाग जाब। तोरे मौसा के दुकान है, 2 दिन बाद पैसवा देबे? उधार बेचे यहाँ बैठा है, पैसा दे। बक मर्दवा, हला पैसा पकड़ा अपन, आज के बाद तोहरे दुकान पे ना आइब। मत आए, भाग यहाँ से। सारा उ दुकानी पे ना आइब। ए चाचा, तनी सामान दे तो। कौन सामान दे भैया? अरे रुका, फोन आई एक ठे। हाँ, एक ठे बड़का पत्ता टनाटन, तीन पैकेट कैश, एक पैकेट तोस, दुइ पैकेट बेसन, एक पैकेट नमकीन, निकलवा रहे हैं। एक पैकेट शैम्पू, एक ठे बड़की पैकेट मसाला, एक ठे हिमगंगा तेल, अच्छा, एक पत्ता बाबो। बहुत निकलवा लिया भाई। ठीक, ठीक, ठीक बा। ले भैया, तोहार कुल सामान निकाल दे है, 435 रुपया बाबा, दे दे, लइ जा। अरे चाचा, ई कुल सामानवा हमार भैया बाजार से लेके आया, उहे फोन कर रहा, बतावत रहा। अब तो कुल सामानवा ले ले, हम एक बेर की सुरती खिया हम जाई। भाग यार, भाग। ये सुरती खाए हैं। कुल सामान हम निकाल देत, कहतन भैया लेके आइए। भाग ये दुकान पर से, भाग। अरे मर्दवा, तो फोन के बतावत रहा, कुल सामानवा लेके आई, मत ले आ। ये सुरती खाबे, भाग ये, भाग।